भैया, एक तो इतना गर्मी अब हुए लाग है ना, जरा सा खेते में चला जाओ, थोड़े काम करो, पसीना पसीना होइ जाओ। और जब केहू आवत आवत नहीं खेते में ना, तो और रिस लागत है। इनसे कहे ना, पानी वानी लेके आई जाई समय से, नाई लेके आई, नाई दिखाई पड़ी। अब देखो घर में काय निकाल करती, तब इन्हों से बैठा आई। झिनकू के मम्मी, ए झिनकू के मम्मी, ए मोटकी भैंसिया, कहाँ है रे? काव कहो है, काव कहो है? कुछ नहीं, काव कहब का, झिनकू के मम्मी कहे ना, और काव? नाही, हम सुने ना मोटकी भैंसिया कहो है। हाँ, तू सही सुनी, बिल्कुल सही सुनी हुए। लेकिन जौन अपन भैंसिया है मोटकी, हम वका कहे ना मोटकी भैंसिया यार। एक बात बताई दी, अब हम दोबारा घर में ना सुनी ई बात। मोटकी भैंसिया अगर भैंसी कहे के तो वही भैंसी के लगे जाओ, खड़ा हो जाओ, वही खड़ा होके कहो। अरे बाबू, तू काहे गुस्साई जात हो? तू गुस्साई जात हो, तोहार चेहरवा का नहीं कैसे ऐसे और भकुआई जात है, नीक नहीं लगती गुस्से में। गुस्साई ना करो यार। नहीं, नहीं, बताओ, तू हमें बुलायो का करे रहा? अरे बोलाए ई रहन कि जैसे खेतवा महिया गए रहन, नाली झाड़त रहन, गन्नवा बोआवे खाए, तब बताओ हम अगोरत रहन कि अब पानी वानी लेके आई जाबू, तो लेके आयु नाई, तो वह हम चला आए रहन कि देखी का करत हो। मने हमरे बोलिया से तुम्हें लागत नाई है, हमार तबीयत बहुत तेज खराब है। ई बताओ, अबही पिछले बरवा तू फरुहा उठायो रहा और तहार करिया चमक गए रहा, तब फिर तू का करे गयो नाली नूला झारई? बताओ, ई तुसे के कहिस रहा? एक दाई नाई, 50 दाई तुसे कहन कि फरुहा, हसुहा, खुरपा जैसन वजनी चीज तू ना उठावा करो। अब फिर तुहार कहूँ अरियाए करियाए बिचकुल जाए, तो हम कहाँ लई जा बैठवावे झरावे? बताओ ई। अरे यार, हमार हिम्मत तोहार कहा ना मानी। हम गएन जैसे, तो जैसे सोचन लाओ झाड़ी, तैसे सुखवाई गए। कही सब भैया हमरे रहा तू नाली झरबो, तो नलिया उहे झारत रहा। तब तू का शाबाशी लेत रहे इतने देर से कि नाली झारत रहे? ई बताओ, तो इतना देर से तू खेतवा में करत का रहो? बताओ ई। अरे यार, सुखवा कहिस भैया यहीं बैठो मेड़वा पर, यहाँ तू रहबो तो बोला बतुआवा करबो तो हमार मन लागी। तब वही घामे में बैठा रह गयन, का के ले प्यासा हो गयन, घर की ओर ताकी कि अब पानी वानी लेके आवत हो अबू। तब आयन घरे भाग आयन, हम कहना चली देखी तू करत का हो। एक काम करो ना, तू आई गयो, हमार तबीयत बहुत तेज खराब है, एक और खाना बनाए डारो, महू खाई ली, तू खाई लियो। का कहियो, खाना हम बनाई? एक बात बताई, आवाज नीचे, आवाज नीचे कह के बात करो। जब जानत हो कि हमार तबीयत खराब है, तो हम खाना चल के बनाई? अरे नाही, बोलत रहन गटैया तनी भर, वो फंस गए ना, तो जो अवरिया जोरे से निकल गए। अरे हम जोरे से बोलब भला, तो नहीं, जैसे हम ई कहत रहन ना कि अब जैसे बीमार हो तो अपना बनौते हो तो नीक के बनौते हो, हमरे उतना बनावे आवत नहीं, अब उतना नीक बनी नहीं खाना हमसे। भैया, काव कही कि देखने ही एक नाई बहाना मारत हो। मने अभी सुबेरा में ये ठीक रही, और जब यह आए तो इनका तबीयत खराब हो गया अचानक। लेकिन अब काव कही, कैसे कह पाई हम? या काम करो ना झिनकू बप्पा, कटहरिया का चटक चटक सूखी सब्जी बनाई ढारो और मशरूम के सब्जी बनाई ढारो, ठीक है, रसादार। और ओकरे बाद दाल फ्राई कइ दो तड़का उड़का मार के, और भात बनाई ढारो, रोटी तो बनाई नहीं पैबो, तो काम करो पूड़ी छान लियो, ठीक है, काहे से दुई तीन चार मेर सब्जी उब्जी रही तो कुछ खाई जाई, नहीं तो कुछ खाई नहीं जात है। भैया सुनो, ई मेर तो हम पहली बार सुनी थी, जेकर तबीयत खराब हो के तीन चार मेर सब्जी बनवावे चटक चटक और पूड़ी छनवावे। नहीं, डॉक्टर तो खिचड़िए बतावत, हम तो इहे सुनी थे। अब आप लोगन हियाँ जस उहे बतायो भाई, और हमरे हियाँ तो अब काव कही, अब लागत है सजो बरा में बनौते बीती। तो खाली सब्जी से कमवा चल जाए कि कुछ भरतो वरतो चटनी उटनी राखे के पड़ी? मने सही सही पूछत हो कि व्यंग बोलत हो? अरे, हमरे खानदान के हिम्मत ना है तोरे सामने व्यंग बोले का यार। हम व्यंग बोलब? पूछत रहन जैसे तीन चार मेर सब्जी बनाई तो भरतो चटनिया कह दी, काहे कसर रहे भाई? हाँ तब ठीक है, जाओ जल्दी बनाए ढारो, भूख लाग है। कौने मेर इनके तबीयत खराब है, कितना बुखानी। का कहो है? नहीं, नहीं, कहत ही रहन कि बुखरवा के नाते भुखिया लाग गए होई जादे। बड़की अम्मा, का बने जात है? कुछ नहीं, कहत नहीं आज जो उन्हें खाना नहीं बनी। ऐसा है ना बड़के बप्पा, हम दुआरिया के बहरवा खड़ा रहे, सोचन अगर झगड़ा उगड़ा हुए तो भाग ले बहरवा से, लेकिन नहीं, जब देखेन खाना वाना बनाई जात है ना तो हम क्या ना चली। हाँ, तो सुनत रहे, तब इहो सुने होबे ना कि खाना हम एक बनावे के है, चल बनवाए ले। ठीक बाटे, चलो, हम तो तैयारे हई। बस इतना है कि हमरे जुकाम पकड़े, नेटा उटा हरदम बाहर करत है, कहूँ चुई हुई जाए खाना में। बड़की अम्मा तो खावे नहीं करी, चुई जाई तो। नहीं, नहीं है, नहीं कल वो तना बनवा, कभी मेर खाना बनी त मरबे बेकार कइ डरबे, रहे दे। भौजी पाए लागी। जियो, नीके रहो भैया। निरहू भैया, हमरो हिस्सा रही खनवा। ऐसा सुखे नाली झारे हुए, चाय समोसा तय रहा। चाय समोसा के अलावा भाई खाना वाना हम ना दे पाई, समझे कि नाहीं? भौजी, मने अब सुखे का खाना ना मिली तोहरे हियाँ? नाहीं, नाहीं, सुखे खाली कमाए दाईं रही है, खाए दाईं नाहीं रही है, खाए दाईं ये रहे महिनकू। यस जानित भैया, तो हमहीं कहूँ डोल जाई दूसरे हियाँ खाए।